यो खेते में हिले से पहले पूछ ले करा, ठीक है कि नहीं? ठीक है, हम जाते ही अब। अरे रुकी रहा, पहले जाती है। बतावा, हमार इतना अच्छा अच्छा, ई का बा? हैं? ई का बा? कोहड़ा। अरे कोहड़ा महू जानता ही, हमें तोड़ कैसे रखे यार? अच्छा, चटनिया हुआ है, कहता है? हैं? हे, सुनता है? हाँ। तू हियाँ कुर्सी पे सोवत पड़ा, हम तोका मशीन वशीन ना जा सकते रखावे आम। का भा? अरे चला जा तनिक रखावा करा, हुआँ दूसर के हुआ होत है ना, हम तोड़ के लेके चला जात हैं। अरे तोड़ ले चला जात, खाए वाली चीज है तो का भा, तोड़ ले जात हैं, खाए दे। अच्छा, इतना बड़ा पेड़ है, खाए वाली चीज है, दूसर के तोड़ खाए ले, गदेलन मा का खइहैं? हाँ, चला ठीक है, जात ही। जा। हेलो, हाँ भैया बोले। ई के अटे? ए, ते खड़ी हुआ, ई का करती है? घास छिले रहे। केकरे घरे को आए बाटू तू? का करबे जान के? अरे जान के मतलब खेतों के का इहो जानत हू? ना है। हमरे भैंस गोरू ना आइने का? तोहरे ये का? हाँ, हमरे आटे। आज छोले बैठी है, जैसे लागत है का इनका खेत हो गया है। आ तोहका तो हियाँ पहिल बार देखत है, तू केकरे हियाँ आए है, पहले बतावा हमका। बने जीजा हियाँ आई है। जीजा हियाँ? अच्छा, के हैं तोहार जीजा? जौन मतलब तोहका सोचे के चाही कि वो खेते में घास गया छोले, तोहार जीजा हमरन खेते में भेजे हैं का? यहाँ अच्छी अच्छी घास देखात रहे, हम छीले लागे। मतलब अच्छी अच्छी घास देखात है, अच्छा अच्छा लौंडा देखात है, एकर ना देखबू? आज है का होती, अच्छी अच्छी घास देखत यह है। बतावा ले, हमार भैंस गोरू सात दिन में बोए बोए बोलत रहे, कोई रे बिना तू आया छोड़ लेती है। हाँ, तो छीले करना का ना छीलते? अरे रखाए रही हम, हमरे सुबह शाम छीला जाए, अगर ना कहा तू अब छील ले। नाम का है तो है? नाम का है बताओ, वो गूंगी है? चुलबुली। चुलबुली, बाहर बड़ा अच्छा नाम है चुलबुली। क्यों खेते में हिले से पहले पूछ ले करा, ठीक है कि नहीं? ठीक है, हम जाते ही अब। अरे रुकी रहा, पहले जाती है। बतावा, हमार इतना अच्छा अच्छा, ई का बा? हैं? ई का बा? कोहड़ा। अरे कोहड़ा महू जानता ही, हमें तोड़ कैसे रखे यार? अच्छा, चटनिया हुआ है कहता है? हाँ? एका हम ना रखे। तो के रखे यार, हैं? पता नहीं क्यों रख के चला गया हो। हाँ, मतलब पेड़वा से टूट के अपने आप आए धई उठाए मैं, आए? अरे ते कौनो गैंग वैंग चलावत है का ते? ना है। तो कैसे कोहड़ा तोड़े है? मंडी उंडी तो सप्लाई करते का? हैं? ना है। तो कैसे इनके तोड़ी बताओ सही सही, ना तो बहिने जाने रहू फिर बही। हमारे तोड़े है। मतलब तू चोटी, मतलब हमरे के हम कोहड़ा तोड़ा चोरा तोड़बू, घासू छोला दिया कोहड़ा हो। तोरे खराक दे देत हमें का अब्बे। अच्छा, तोरे जीजा के नाम का पहले बताओ। लल्लू। लल्लू, वो सार बेईमंठा, रोईमंठा जौन है। मेरे जीजा कैसे जिन बोला, बताते हैं। वैसे न है ये है वो, नंबर एक फराड चोर है वो। और वैसे तुहू बाटू। बतावा, कोहड़ा तोड़ ले बाटू चोराई के, चोराई कोहड़ा तोड़े के चाही? का बा ओए? हट बे। कबे? हैं? एक तो सड़वाई नहीं? हाँ। आ तू हियाँ छेड़त है यार। हम छेड़त ही? हमरे खेते में घास छिलवाई लेत है, ओकरे बाद अबे कानून करता है कि हम छेड़त ही। अब यार छील लेती सही तो आता है, देखता कोहड़ा लौकी सब ही बेकार होता है। नहीं तो हमार बेकार हो दे, हमार सड़ाई दे, ठीक है ना? हमरो घरे भैंस गोरू है, ठीक है ना? अरे तो यार का भा, छील ली हम कहती हैं। हाँ, का भा? खेत तो साफ होई है। अपने खेत में मार देबे मिरई 71, एकदम घास साफ। अब हमरे खेते में आया घास छोले तू। अरे सड़ुआइन, तू फालतू एकरे खेते में आई गयो। अरे आई गए थे, ई का बा? ई का बा हो? ई तो कोहड़ा देहा का? हम देहे नाई ना। तो? या हम चोराइ के डाए बाटी घसिया के निचवा। तू तोड़ू सड़ुआइन? हाँ। देखा था, मतलब हमें सड़ुआइन तू चोरी लगावत है। नहीं तोड़े बाटी। धाई की चोरी लगावत है तू ना? अरे तो वहीं डाल दिया, वहीं बता देता ही। फालतू हमारा रंज ना लगवाया। जितना हमारा नुकसान भा ओकर पहले भरपाई करा। कौन नुकसान भा है? घास छीले बाटी, कोहड़ा तोड़े बाटी, ओकर भरपाई करें। अरे तो कोहड़ा पहले ले जा तू घरे। काहे ले जाई? जब हमरे बनत तब हम लइ जाई कोहड़ा ना, पहले तोड़ ले यहाँ। तो फिर जहाँ तोड़ रहे, वहीं रख देता है। अच्छा, मतलब एक ही भाई तोरे गाली में किस्सी ले ली, ओकरे बाद कह दी, "ले वापस दे दी", तो तोका नीक लागे, अच्छा लागे? फालतू ना बोले, समझे? ए लल्लू है, अपने औकात में रहा, हम बता देता ही गुरु। तू हो सड़ुआइन, पता नहीं, चला यहाँ से घास दे। ऊपर से चोरी, ओकरे बाद सीना चोरी। इनके घास धरा कुछ ही लेके अरे यार, घास है का, पहले भरपाई करें एक। रात चार दिन खुदे जाम जे ने। एक भरपाई ना माना जाए, नुकसान भया, ई घास जौन आज झुराई जे, समझे कि नाय? सामने आवा पहले तू, एका भरपाई करा, जैसन तो हमरे के हम घास छीले हैं। अरे का करें? गाले में किस करे हमरे? अब भाई तहा गाल हम लाल कइ दे फिर, किस के बात ही छोड़ा। एमर सुना, लाल करे तू रहाई दे, ठीक है ना? आया बहुत किस ले। नहीं तो हमरे खेत में ऐसे मर का जो मर्जी का तोन करबे। हम कहती घास छोले हैं। का का छोले हैं? हाँ, घास अपन ले जा भैंसी खियावा। ठीक है, अगर आज बाद हमरे खेत में दिखाया गुरु ना तो ठीक ना होए, हम बताओ देता ही। इनके खेत में जी ना आए आज बाद। ले तसला ले। ओका कोहड़ा तोड़े, ओका कोहड़ा ले जा शुद्ध है, ठीक है कि ना? काहे ले ले उहो ने? ना, हमका कोहड़ा ना चाहिए, लेकिन घास भाई से घास हमका जरूरी है। तो ये हरियर घास जब भैंस माँ खाए तबे दूध दे, लेकिन तू समझने आया है हमरे खेते में घास छील छील अपन भैंस खवाए मोटवाई ले। अच्छा, चला। हाँ, निकला। बतावा हो, ई राम के मार जी, कैसा मिने के देखा हो? सीना तान खेते में घास छोले चला है सब जने, जीजा सब हुआं लाई लाई।